चली देखी ददाई सब्जिया तैयार है कि नाई खेतवा में। बैठाए रहन आपन मसलही सब्जी खात खात तो जीव कच्चा होइ गया है। चली देख लिया तो। ई दखिनहिया के का बुआए हैं ददाई? लम्मा लम्मा लटकत है। करैला हुआ का? मरे साइज सुगरो जानो बढ़ि गा है। और करैला है तो जाई उहे तूर लाई। आही रे मोरी मैया हो, ई तो तरुआई हो दादा, हम तो जानी करैला हुआ। ई तो जवन बड़ा बड़ा फरा है, हरियर हरियर, देखि के मन खुश होई गए। राम धे कही था सैतिया तो सब्जिया दलिया ताके के नाई मन कहती है, मन कहा था हरियर हरियर सब्जी खाली खाए के मिले। यही माई का तूर लियाई, हमरे बगनिया बोए है, ये है इनके बगनिया। अब कहबो करिया तो दिखाई देबू अपने माई का। मौसी जी, ये क्या है दिख रहा है लंबे से, वो बड़ा बड़ा हरा हरा क्या फरा है? अरे कहाँ बहिनी तू देख ली, हम नाई देख पाए। अरे देखो ना, अगले खेत में बड़ा बड़ा सा लंबा से फरा हुआ है। यह लियो, सोचा रहन तूर ली और दकिया बुआला था दादा, देखी क्या हुआ। अरे ये ललका, यहाँ का करे तू दखिनहा खेतवा में आ है वा? उहे तो बड़की जिज्जी, मने तू का करे दखिनहा खेतवा में आ है? हम नाई आवत रहन, हमरे यही बहिनी जौन है, कही मौसी चलो, अउ दका लंबा लंबा देखात है, उहे देखा आयन है। यह लियो जुगाड़ लगइबे रहन आपन, अब आई पहुँच गई, अब का करी? ई बड़की जिज्जी कुलवर झांकी तुमका लगाए रहा थी, ई लइबा की बलाई का तब ही में का चार ठो तोड़ लिया वही सब्जी बन जात। और अब बड़की जिज्जी है, अब का करी? मौसी जी, क्या है लंबा लंबा इसमें फरा हुआ है? ये बहिनी, तू नाई जानती हो, तरकारी हुए और का हुए? तरकारी हुए? ये तरकारी क्या होता है? अरे बच्ची, सब्जी हुए, जन मंडिया मिलत है, तारे सब भाजी कहात हुए, हुए। हमरे सबके तरकारी और सब्जी यहाँ कही जात है। जाओ ललका, मने नहीं घमवा में का करे नहीं आई हो, सार कहा का हुआ कम हिलाई दी है घमवा में। ये नाही जिज्जी है कहीं ना, ए मौसी चला घुमाए लाओ खेत बारी आपन देखाए लाओ, तनी बहिरे का हवा बयार लाग जाई। तब हुआ चली आन आपन लइका आन हुआ आपन खेतवा, कही मौसी चलो देखाओ कहाँ कहाँ आपन खेतवा है। तब हुआ कहे ना चली घुमाए लाई, तबे लम्हा देखी फरा रहा, तब ये कही लाओ नगीचो चलो देखा जा, तब हुआ लइका चली आन है। हाँ तब लइ जा देख भाई भैया, मने घमवा में कम हिलाए गई है कि नहीं? हम जानी थ बड़की जिज्जी जुगाड़वा में आई, जैसा हार गन तैसा बा नोच घसवट के, आ लइका जइहा दखिनहा माई का सरपुतिया। ये जानत ही जनता नहीं, लेकिन आज हम और लइका जाब जाए ना देबे ना किया ले जाए। तो मौसी जी तोड़ लो ना, तोड़ ले, ले चलो इसका सब्जी फिर बनाएंगे। देखा बहिनी कैसे कहा थे, अरे ये अपन ना आई भाई दूसरे को हुआ। तो क्या हुआ, उससे मांग लेना, दे देगी दो चार ठोरा। अरे बच्ची, गाँव हो जानी, चार ठो बेच दिहे तो पैसा पाई दिहे 10-20 रुपया। तो शायद महंग जनता है, वो 50, 60, 70 रुपया किलो है ई कुल हरी सब्जी। कहीं ना चार ठो दिया बेच ले तो पाई जाब। उ नाई है कि हलो ले जाओ, तुम बनाए खाए लियो। तो क्या हुआ, उसको पैसे दे देना। अरे उहे तो हम दिया नहीं चाहित, जहाँ फ्री का चराई लेके जाओ, तहाँ रुपया दिया। ललका एक ठो बात कही, कहा तो लाओ तूर लियावा जाए और थोड़ा थोड़ा ले लियावा जाए अपन और नाक दियावा जाए, बतावा ना जाए और का। अरे जिज्जी, तू तो हमरे मुँह का बात छीन लिहू ददई। वह हम सोचत रहन कि आज यही सब्जी बनाए, ताजा ताजा रहा, बढ़िया और बड़ा मिठात है सरपुतिया सब्जिया। अरे वह हमहू तूरन आए रहन कि जाई तूर ली अपने माई के। आई तो हमरे जवन झिन झिन बतियावा, आई दखिनहिया के जवन बड़ा बड़ा फरा झांगप लगाइन। हम अपने एक जन से कहे लगाई दे तो कहते अरे जितना सबके ऊपर फरी उतना तहरे नीचवा फरी। और देखती बहिनी एक्को बतिया झिन झिन जवन लाग है कि बढ़ई नहीं आवत है। या दखिनहा के बुढ़ऊ जानी बैठा थे देखत हुआ एक मिनट, आपन वही अकड़म बकड़म लगाए है। आ जिज्जी, जो तूरक है ना तो तूर लियो, यहाँ बतुआए में ना बाझो। कुछ तो लइबा नाई किहन, अब का करी? आ जाओ जिज्जी, जब पहिले हउ साड़ी तब कवन दिक्कत, वही तूर काट 10 ठो बझाई गई कोछवा में और लइका चलाओ। हाँ, ई बतिया तो ठीक कहियो तू। आप लोग चोरी करेंगे क्या? अरे नाही बहिनी, चोरी कहाँ करा जात है? अरे सखी सहेली हो, तूर लिया जाए, बोलिया थोड़ी। अरे आप लोग बोले हैं कि केहू के खेते में का नाही तूरे चाही, तब कैसे तूरत जाबू? यही बड़ी बिटिया हो, बड़ी होशियार ही, बाय सहारे का, लेकिन बतिया बकरा एकरे आवत है। क्या हुआ बड़ी मौसी, कुछ बोली हो? अरे नाही बच्ची, कहन अरे सखी सहेली होई हमरे सब, आपन से बोल दूंगी कि मेरी मौसी आपके खेत में से भाजी लाई थी। भागो, बिटिया का नासे बला के लेके आई है, ई चुअरम बिना चुअरम पकड़ाई दिए। अरे नाही बच्ची, कुछ ना कही उनसे। अरे अब हमरे सबका सहेली है, आज बैठत उठत ही, आपन दई दिया जाए, तू काहे परेशान हुआ थी? ए जिज्जी, तब तूरा? हाई लो, पूरा गुच्छवा तूरा रे। अब आ यही मा तीन, छह सरपुतिया बाय, और छह ठो आठ तूर जाई, 10-12 ठो हो जाई, जौन का तो हो जाई। ज्यादा ना तूरा, और तूरा ही तो जान जाई दखिनहिया। जिज्जी, अक्का जुनिया मिल जाए, वह बहुत बार। ई हमरे खेतवा में कैसे बड़ चाभर हुआ था दादा, मानो मनई भरा है का। ई घसिहरियन का जीव कचाहिन करे रहा थी, अपना हई छोट बड़ा बीन का छोड़ ली था, और ये सब हबर हबर छोड़ लिया थी, मारा थी सुलगाए दिया थी, हम वह दोहरौनिया कमा करे के पड़ा था। ये बड़की जीजी, ई का बा ढक्कन अस मुँह बाय दू ददई, आ? यही काट का खाबे अउ कच्चे का? ये पिछवा ताकव दादा, पिछवा ताकव। का पिछवा ताकी मने, अक्के वाय वाय गा का, आ? अरे हो, देखो दादा, यानी के तीन जनी के, कैसे सुरपुतियावा सुलगाई दिही? हो, देखो तनी घरे में डुअलत ना दियरी भाई, हम तो जाने घसियारिन हुए, अब मारू तोहरे सब सुलगाई दिहू। जा तोहरे सब जौनी मेर बाटू ददई, मने यही हमरा ही खेतवा तोहरे सबका मिला रहता सुलगावे के ताई। ए ढक्कन से मुँह का सब बाय है, हम खाबे हो देख देख का। ये दखिनहा बहिनी तू, अब तू कब आई हो दादा? मने हो देखो हमार खेत बारी, तो हम अइबे नाई किनो, कहाँ हम गए रहन, कहाँ गए रहन हम? ये हमार बहिनी दखिनहा मने कब आऊ दादा? हम तो कुछ दूसरा ही सुने रहन तहार, और तू कब आई गऊ? काव सुने रहू, काव सुने रहू हमार, बताओ तो, हम तनी बताओ तो। यही है सुने रहन कि जानो तोहरे बुढ़ा बुढ़ऊ तुहे मारी ना, नैहरे भाग के चली गई है। उहे तो हमरे सब आरन खेतवा दिया खाए कि मने खेतवा तो नाई दखिनहा बाटी, जानत ही कितना चिंता होता हमरे सबका तोहरे बारे में। देख देख हमरे सब हैरान है गए जानियो। अच्छा हम्मे हेरा आ रहू, तई सरपुतिया लेहना भर के तूरी से। आ जाओ हमार बहिनी, तुहू बाटू दादा, हमरे सब तूरन है। अरे वह तुहे हेरा आवा गया कि खेतवा में गए तो नहीं, तब देखे ना कितना के तूर के धरे रहा। तो हम ललका से कहबो किहन कि बहिनी देखत हूँ गजब होई गए, दखिनहा नाई है, तो उनके खेतन के तूर के कुल बहाए है। अच्छा बताओ, किया कहिस है, आय? तोहरे सबसे किया कहिस है कि हम नैहरे रिसिया गए रहन? चली थे अब्बा, आज उनका एक्को करम छोड़ब नाई। जे कहिस आज एक्को करम छोड़ब नाई, ललका जिज्जी बताए दे ही लागे। आ जा बहिनी, मने अब्बा नाव गाँव बताए दे तो झगड़ा होई कि नाई होई दादा? हम ना बताओ जाब नाव गाँव, अपन गरियाव जाओ, जे कहे रही तो चिढ़बई करी। अब हम यही लागे जाइत है, यही लागे जाइत है, पहिले ई बात पता करी थे कि किया कहिस है। मने हुआ देखो, घरे रही काम बूत हम करी कुल, अब क्या कही दे झूठ है? जाओ झट से, झट से जाओ, बिल्कुल दखिनहा। और देखो क्या कहिस है, और हमरे सबका नाम मुँह से बिल्कुल ना निकालियो। तो चली थन जिज्जी, और तोरे सब फटाफट आओ, अब्बा घरे फैसला हुआ था। कहो ललका बहिनी, मने किया वन्ना कुछ कह दी से दादा? आ जाओ जिज्जी, झूठे कहत रहन। अरे झूठे कहत रहन, के कही सकिए? जानू नाई, अब्बा कहीं ना होई तभी बच पावा जात अपने समय। अच्छा चलो ठीक है, और जौन होई तौन अब्बा देख लिया जी, हर बार का बतवा दिया जाए, हो जाए छुट्टी। और तूरे हुआ लेके चलो, और ज्यादा तूरे में ना बाझो, और नहीं जाए दखिने जाए सच पाए जाइए तो फिर दोबारा लौट के आई। आप लोग क्या बात कर रहे हैं, मुझे तो कुछ समझ नहीं आ रहा है। दादा, तू ना समझा तबे नीक है, कौन जरूरत हुआ समझे का? हुआ एक मदी में बताई देबू तो वैसा कुछ सच पहले आई जाए। हाँ भैया, बहिनी, हमरे सब चली थे अपने घरे, अपन बनावे चुनावे, और तुहू कुछ कह दो बहिनी। हाँ, जो हमारे चैनल पे नए आए हैं, प्लीज हमारे चैनल को सब्सक्राइब कर लीजिए, लाइक करना ना भूलिएगा। मिला जी अगले वीडियो में, तब तक आप सबसे जय माता दी।